फूकत हमार आँख लाल होइ गई, लेकिन ई बरई के नामे नाही लेत बाटे। अपने झिनकुआ के पापा से हम कहे, कई दाईं कहे है कि जा गैस चूल्हा ले आई ले, लेकिन नाही। कहत हन ईंधन लकड़ी बाटे तो का होए, फालतुए गैस भरावे के खर्चा आए, ऐसे बढ़िया ईंधन लकड़ी जलावा। बतावा मोरी बहिनी, इतनी गर्मी, ऊपर से ई चूल्हा फूकत फूकत गर्मी में हमार पूरा शरीर छिलाए जात बाटे, खजुआत खजुआत। ई अमहौरी आवे तो हम उनसे कही था कि गैस चूल्हा लियावा, नाहीं तो ई लकड़ी पे खाना ना हमसे बने ना। इतने ईंधन लकड़ी की चिंता बाटे ना, तोहे ना आए के बनवा करा खाना, हम खाना पीना ना बनाउब। ए दखिनहा, दखिनहा। अरे अम्मा, का भवा? आवा, आवा। ए, उतई तही बहिनी, का बताई? का भवा अम्मा, कौनो बात है का? ए बहिनी, का बताई, हमार तीन ठिनी पतोह हइन, कौनो कामे धामे के नाई। भर भेंसार कर कर लगाए रहत हन। अपना नाई, हमहिन से कुल काम करवइहीं। अब बतावा बहिनी, या उमर में हम काम करी? कहत हिन अम्मा, काम धाम करबू तो तोहरे शरीर के नस डोले। बतावा, तीन तीन पतोह केथा बिदा बाटिन, जब हमहिन काम करब। हाँ अम्मा, सही कहत हऊ। ई काम तो बहुत गलत कहत हन। देख तो नाई हमार देवरनिया कैसे अलगाए गई कामे धामे के नाते। भल के अलगाए गई, नहीं तो हम खुदे अलगाए जाए। हाँ बहिनी, सही किहू। ए, तोहार तीन तीन ठे पतोह बहिन का करत हिन उधन? बूढ़ पुरनिया से काम करवावत हिन। हमरो एक ठिनी सास बाटिन, का मजाल है कि हम एक ठे थरिया गिलास हियाँ से हुआँ कराई देई उनसे। यही बिना तौ दुलहिन कहत ही हम। हमार तीनों पतोह हमें बहुत सासत करत हिन, हर एक चीजे बिदा। का करी हम, कैसे बची यह कुल झमेला से? हमरे पास एक ही आइडिया बाटे अम्मा, बुरा न माना तो एक ही बात कही। कहा, कहा, का आइडिया बा? आपन हाथ गोड़ तोड़वाए ला और एक जगह के मनई होई जा। देखा कैसे कुल पतोहियन तोहरे सेवा में टहल में लग जाथिन। अरे बहिनी, का कहत हू? अब काम करे खातिर हम हाथ गोड़ तोड़वाए ली आपन? अरे सही है, हाथ गोड़ थोड़ी न कहत है तोड़वावे के, नाटक करे कहत है, नाटक। का नाटक? हाँ, नाटक। ऐसे तो हम अपने महतारी के कहे रहे, हमार भौजैयन हमरे अम्मी के बहुत परेशान किहे रहिन। अपने महतारी के हम हाथे में पलस्तर उलस्तर बनवाए दे, चुप मार के अम्मा हमार परी रही बिस्तरा पे, आवे कुल सेवा टहल खूब करई। उहे काम करा तोहूँ, तोहरे हाथे में बांध दे पट्टी, चुप मार के जाए के ओलरा। देखा कैसे तोहार पतोहियन कुल काम करत हिन। अच्छा। हाँ। चल ठीक बा, ठीक बा, लियाओ, लियाओ, बांध पट्टी।